सही सही बताओ। अरे सही सही साहेब बतावत ही, जब हम साइकिल खरीदे ना पावत ही, जहाज और चार चक्का कहाँ से खरीदे? घर हमारे यहाँ सड़क देखता है। मतलब निहायत गरीब हो आप लोग। बस ज्यादा फैशन होई नहीं, बुक कराई थी अपने खाती होती है तो नहीं बैठाई थी, बिछा दे थी, आराम से खात थी या बैठा थी, नहीं सोवत थी। अच्छा, अच्छा। तो आपके पति क्या करते हैं? लेबराना करत है। लेबराना करते हैं। हाँ। ठीक है। रुक जा, लिखे के पड़ेगा ना। समझ रहे हो? बकरी भाई, रतिया हटाओ। ठीक से काम नहीं करे देती है, जानती है? सरकार जौन ड्यूटी लगा दी है, इसमें इस गर्मी में हालत खराब है। मौके पे जात घरे के और हाथ ना है। और देखा, गाँव की यहाँ पे ना बा, ताला ना लाग बा, कुंडी बंद है, का मतलब जो जरूर। अरे, के है? अरे, के हमार दरवाजा पीटत बा? अरे, ताला कुंडी लगाए हुआँ जाके चिल्लाती हैं। हियाँ आवा, हियाँ आवा। जे के हो, चला आवा ही। अरे, बड़ी बदतमीज औरत है। चला, ठीक है, आवत हैं। आवत हैं। के है जो हमार दरवाजा पीटत रहे? ये हैं जनगणना वाले, सरकार ड्यूटी लगाए बा, जनगणना करे के है, कितना तोहरे संपत्ति है, कितना परिवार है, हैं? कितना परिवार में तोहार पटत है, ये सब के इंक्वायरी करे के है। कुर्सी उर्सी ना बा तोहरे का? मने कुर्सी ना, ना बोकरी खाती हम खटिया बिछाई, मैं बोकरी खाती बता रहा थी। तो का छूत थोड़ा लग गया, यहीं बैठ जा, यहाँ गए। काटे उठे ना? नहीं, मारे काटे ना। ऐसे ठीक है। तो घर तो आई है यार? हाँ। घर हमारे घर है। मतलब गाँव में घर है कि ये कुल मिला के ये घर आया? ये हमारे घर है यार। कॉलोनी वोलोनी ना पाए रहो का? ना है, कॉलोनी वोलोनी हमका ना मिले। दुनिया में इतनी कॉलोनी बटी, आपको कॉलोनी नहीं मिला? ना, हमका कॉलोनी ना मिली रही, वही ना रही मिली है, लेकिन प्रधान काट के हमारे दूसरे के दे दिए। दूसरे का? हाँ। दूसरे के, तोरे आरी बगल? अरे पट्टीदार और के दे दिए, मैं जान पता लागत है, हाँ? टोली तो झगड़ा होए। हाँ, ये तो है। तो गाय भैंस कितनी है? गाय भैंस हमरे नाई ना, एक दू ठी बकरी बाटे। मतलब गड़रिया होगा? अरे का गड़रिया जी आवा थी? नहीं, नहीं, ठीक है, हर जात हर काम करता है, ऐसे बात ना है। अब देखा बकरी यहाँ तो मनई ये समझे कि गड़रिया उड़रिया हुई है, काहे से पहले गड़रिया ज़्यादा जिया होता है ना। तो ठीक है। गाड़ी ओड़ी, दुई चक्का, चार चक्का, जहाज वहाज? एक ही साइकिल तो नहीं ना मिलत जाए महंगाई में, चार चक्का, दो चक्का आ जाए। ये तो आज हमको काटत जाए। सही सही बताओ। अरे सही सही साहेब बतावत ही, जब हम साइकिल खरीदे ना पावत ही, जहाज और चार चक्का कहाँ से खरीदे? घर हमारे यहाँ सड़क देखता है। मतलब निहायत गरीब हो आप लोग। बस ज्यादा फैशन होई नहीं, बुक कराई थी अपने खाती होती है तो नहीं बैठाई थी, बिछा दे थी, आराम से खात थी या बैठा थी, नहीं सोवत थी। अच्छा, अच्छा। तो आपके पति क्या करते हैं? लेबराना करत है। लेबराना करते हैं। हाँ। ठीक है। रुक जा, लिखे के पड़ेगा ना। समझ रहे हो? बकरी भाई, रतिया हटाओ। ठीक से काम नहीं करे देती है, जानती है? उतर जा। बैठो। इनके पास मकान नहीं है, घर नहीं है, जहाज नहीं है, चार चक्का नहीं है, दुई चक्का नहीं है। हाँ? साइकिल तो होगी ना? अरे साहेब, बताए तो साइकिलियो ना खरीद मिलत है, तो कहाँ से चार चक्का खरीदब? अच्छा, अच्छा। जहाँ जाई थी पैदल जाई। मतलब इनके पति शराबी हैं। अरे साहेब, ई का लिखत ह? शराबी उराबी नाहीं ना। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? लेबराना करत ही, अब ना अटै पावत है महंगाई में, तो का करी? अरे, तो हम सोचे कि शराबी होंगे, तब पैसा ना बचता है, तो का साइकिल खरीद पावा? काटा, शराबी उराबी हाँ? काट दी। जब इतने गरीब रहे, तो का करे शादी के लिए? तो रुको जरा, अरे तब का सबर करो। गरीब रहा, ओकरे घरे शादी बियाह न करे। अरे ठीक है, गरीबी। सब एक तरह नाहीं है। कौनो काम सोच विचार करे के चाहिए, जानती है? तो आज एकदम गरीबी वाले लिस्ट में डाल देते हैं, ताकि तोहका सब सुविधा मिले। हाँ। हैं? अरे कितना जनी ऐसे लिखवाए यहाँ। अरे कितना जने तोहरे के साइकिल लिख के चला गए। अरे, जब हमारे एका भाई हटावा ना। उतर, उतर जा, उतर। हले। कितना जने के पास बहुत कुछ रहा था, जानती है? लिखवा दी है कि हम तो भीख मांग के खाते हैं, गरीबे यही, अटते ना आइना। सरकार उन्हीं के नाहीं तो हमका झूठ ना बोले, का हमारे पैसे ही घर आटे। यही गौना में हम कितना जने गिनाए दी, उनके पास चार चक्का है, दुई चक्का है, तीन चक्का है, साइकिल कौनो गिनते नाहीं ना, दो दो तीन तीन जगह घर है, तबो घर बनवा सरकारी सुविधा ले हैं यहाँ। जेकरे रहा तो ओकर दुनिया से सोचत है। जो परेशान रहा तो ओकर दुनिया लखा था गिर जाएंगे। नहीं, सरकारों की इंक्वायरी करे के चाही ना। ई अब हमका सबका घूस पाती मिल जात है, मुँह बंद होइ जात, का करी, आगे कहानी जाबे ना करत, सरकार जान का पावे। ठीक है, तो कितने बच्चे हैं? एक ठे, एक लड़का। एक लड़का? एक लड़का। मतलब कुल तीन। उधर एक तो हमारा तो हम छू छू के बेकार कर देती है। अब ना चढ़ू ना, ना खाई जाबू। ठीक है, छोटा परिवार है तो ओका कोनो सुविधा मिले ना। जानती है, पति तुम्हारे दिहाड़ी कर लेते हैं, दुई परानी खर्चा है, तीन परानी के। कपड़ा बहुत महंगा है, जानती है, फिर ये बेच देगी तो वो पूरी ना होगी। हाँ? तो भाग ले आना। सरकारी सुविधा कौनो तोहका लाभ मिले ना। तो काहे बैठा, भाग ला हियाँ से, नाहीं मिले तो। अरे माने तुम सब खब्बू है, तुम सब लिखवइया है, तुमने कहा था, हे अरे भाई, लंबा चौड़ा परिवार होता, सरकार देखत ना कि इनके खर्चा है, दुई प्राणी यहाँ, एक लड़का है, हैं, क्या खर्चा है? जा साहेब, फिर यहाँ से जा। कौनो सुविधा नहीं मिलते ना करे तो कौनो फायदा ना नहीं मिलते। वो बरबरवाए, हमार बोकरी बैठा है आराम से। बोकरी बैठा हो चाहे जौन करा, तोहरा सब के पानी पिए लायक ना बा। पियास तो बहुत तेज लाग रही, गर्मी है। पानी हमारे यहाँ बोलाई। हाँ, सही बात है, नलका ना दिखाता है, नलका उलका ना गड़वाया है। ना। ये बाँस वाँस क्यों लगाए हो? हाँ? ई बाँस वाँस जौन गोरू बछरू छुट्टू आ जात हैं, चर लेत हैं। अच्छा, अच्छा। एक बार कुल बांधे यही। समझ रहे हो? कुछ समझ रहे हो? खर्चा पानी जा, एमे लिख दी दूसरी तरह, ताकि तोका फायदा लाभ मिले। पाँच छह लड़कियाँ बच्चा लिख दी, और जितना परिवार रहे उतना खर्चा बढ़ते बढ़ते आए। एक ओरी कहा तहा मिलबे न करे, एक ओरी कहा तहा अरे, जब कुछ खर्चा पानी देबो, लिख देबे हमें, का सरकार चेक करे ना होती है। तो लिख दे तू। उतर जा तू। एक लड़का है, दो तीन ठे लड़की लिख दी। लिख दे। हैं? बाबूजी। दू जने के ना लिखा जाए? अरे इनका दू जने के, दुइ बकरी यहाँ और कुछ जानवर है ये ना तोहरे पास। जानती है, एक लड़का, तीन लड़की लिख दे रहे हैं। ठीक है, ताकि तोहका सुविधा मिले लागे। और दुइ बकरी, जानती है? हाँ, बताओ। पाँच भैंस लिख देते हैं। पाँच भैंस? और का? अब जैसे सरकार आवे चेक करे, जब हमारे कोई न रहे तो का देखावे? अरे, कितना जने दूसरे घर दिखाए के कॉलोनी जब पास करा सकत हैं, तो तू दूसरे के भैंस दिखाए ना सकती? हाँ? उस पे पाँच भैंस रहे तो उस पे तोहका लोनो मिल जाए। ठीक है, आगे बढ़े के बुद्धि सीखा। पाँच भैंस मौके पे इनके बरामद किया। बकरियन कहा 10 बकरी चाहिए। कह दिया। तो रुको जरा, सबर करो। 10 बकरी, पाँच भैंस। चला, तो ऐसी है शर्त है, मुझे जो है पूछ पूछ आपन लिख देता है। कितना रुपये घुसवा लेबे? 50 रुपये? 5000 लागे, 5000। ठीक है? अब 5000 हम देखे ला ना, दे। कितना हो 5000? अरे, 100-100 के 50 नोट। जब फिर अब ये का दे 50 नोट, आए जो ये 50,000 वाले तो सही है, तो सब ठीक है। अरे, एमे जब लिखा है, सरकार वही हिसाब पैसा भेजे। हाँ, जब सरकार और भेजे, एक तब चीज दे दे। फायदा तोहका और है, गाड़ी ना बा, ना? तो अब तेल वैसो महंग होइ गया है, मिलत ना बा। सरकार रोक लगावत है कि गाड़ी बहुत कम इस्तेमाल करा, दुइ चक्का। पेट्रोल बहुत महंग होइ गया है, मिलत ना बा बाहर। ये डॉलर मांगत है, डॉलर अपने के यहाँ है ना। ओकरे बाद बहुत अच्छा है, तोहरे पास कौनो साधन ना बा चले वाला। हाँ? जा लाओ, कुछ खर्चा बर्चा लाओ भाई। तो जितना मांगत है सर जी, उतना हमरे पास नहीं है। अरे, कितना है मौके पे? 100 रुपये। 100 रुपये? अरे, तोहरे मालिक काम ओकर हम पैसवा पाए ना का? अरे, तो मालिक जब पावत ही रोज दाले में लावे के रहा, तो कहाँ से पूरा हो? अरे भैया, कितना खाए ले तू? 500 रुपये दिहाड़ी चलती है, 500 रुपये तीन प्राणी खाए ले तू। अरे, तीन प्राणी ज्यादा, इनका दू जनी के लागत खवावे में। देखा भाई, पैसवा देत वक्त द्या, ना बहस ना करा। अरे, तू चढ़ाई दे, जौन हम कहत ही आ जाए, अपन मोबाइल नंबर दे दे। ना, ना, मेहरारू के मोबाइल नंबर हम ना दे। जानती है? हाँ, बताओ तो। तू जितना गरीब बाटू, उससे ज्यादा चालाक बाटू। तो आज सोचत हैं कि फायदा हो जाए, सब चीज बढ़ाए देते हैं, हैं? कॉलोनी जानती है? हाँ, बताओ। परिवार बढ़ोतरी बना लिख देन, बकरी में बढ़ोतरी कर देन, भैंसे में बढ़ोतरी कर देन। अब तो हाँ कॉलोनी जब अगर ना आवत, ये कॉलोनियों आवे लागे। जब परिवार लंबा रहे, सरकार देखे कि मनई दुइ प्राणी है, चाहे जहाँ रह लिया, मड़हवा धइ के रह सका तू, लेकिन जब परिवार लंबा रहे तब कॉलोनी वोलोनी मिले। चलो ठीक है, तो लेकिन ये पैसो ना है ना, का बताई हम। पैसवा ना है तो काट देते हैं, तो निहायत गरीब के गरीबे रहबू, इसे वही दिहाड़ी करके लावे, तोहरे पति देव उहे खा, तोहका आगे बढ़े के जरूरत ना बा। 5000 रुपया लागे तब तो ठीक है ना, हम काट देते हैं। ठीक है, क्यों भला इस जमाना में करे के जरूरत ही ना बा। काटा जिन, काटा जिन सर जी, चला 500 रुपया दे दे, आ हमरे मालिक जब पइहें पैसवा तो भेज देबे। ठीक है, जा लाओ, जा जल्दी लाओ, हमको बहुत देर हो गया, अभी औरो गाँव जाए के है। देखिए। तू चला घर। अरे, घर तो है बहुत नीक है, हुआँ हम जाबे ना, यहीं जाए लेके आओ। अब ये छेड़ के तोरे लगा बैठ गए फिर। अरे, बैठे रहे, जा। मारे काटे ना, जा। चल के आओ जल्दी। 500 बा, अब इतने बात है, 500 दे देते हैं, बाकी जब हमारे मालिक पइहें। हाँ, ठीक है, लेकिन एक महीना के अंदर भेजवा दो। ठीक है। जौन गाँव में आई गए, गाँव कोनो तरक्की ना बा। सब बड़पनई के भरोसे बैठे रहिहैं, कोनो लाभ पइहैं ना, अपन दिमाग के सब लगइहैं ना। आइयो। हाँ सर जी, आई थी। बहुत देर कर दे। अरे जुगाड़ करे में समय लगबे करे, जानते हैं। हाँ, ठीक है। लो सर जी। चलो ठीक है, एक बात जान ल्या। जानती है? हाँ, बताओ। केहू आवे, पूछे का इंक्वायरी करे आ रहे हैं, बताओ ना सही से, ठीक है? का बताओ, बताओ। अरे केहू आवे, पूछे उसे, का केथा की इंक्वायरी करे आ रहे हैं, हाँ, हाँ। जनगणना वाले, ये का सब ना बताओ। तो प्रधान का ना बताओ, घूस लेंगे? अरे, घूस ना हो तो हाँ, फायदा करे के खातिर ये का की नहीं। जानती है? अच्छा, ना समझ पाए। और प्रधान वरधान का बिल्कुल कुछ ना बताओ ना, फिर जौन पावे के हाथ ना कटवाए दिहे, तब की कटवाए दे रहे ना, की कटवाए दे। जान ल्या, कौनो लाभ पउबू ना। तो हम बहुत ये देर दूसरे काम जाएंगे, ठीक है? चला, ठीक। हाँ, जाते हैं। नमस्ते सर जी। नमस्ते। आवे चाही आज। कोशिश करे कि कब तक आवे हमारे साथ। पैसवा पहुँचवाए दू। हाँ, ठीक है। हाँ, आ जाए, पैसे पहुँचवाए दो। तोहार सब गलती है, प्रधान प्रधान के चक्कर में पड़े के ना चाहिए। जितने पड़ी रहबू उतने परेशान करिहैं। कौनो काम हो, ऑनलाइन के जमाना है, जानती है? उसी न सुनवाई होए तो लखनऊ में लोक अदालत लागत है योगी महाराज के, जानती है? हुआँ चला जाए, घरे टाइम निकलबू ना, नहीं प्रधान की फाट करबू। बस। चलता ही। ये गाँव के मनई बिल्कुल बुद्धू हैं, बिल्कुल बुद्धू हैं। उन्हीं प्रधान भरोसे बैठा रही हैं, तब ये सब इतना पीछे रही हैं, पीछे रही हैं। कम से कम अपन दिमाग लगा।